जने हैं, महारानी बन के सुत्ता लइहन। बड़का दहेज लेके आइली, मालूम के खरीद ले रहे। खेती बारी में जांगर जर सुलुक जाई इन्हन लोगन के, खेती बारी में न कइ सकिहन। अबे बाँटे के होई, या तो कोई चीज बंटवारा होई, लेवे के दे गप दे उछड़ के छोटकियो आ जाए, बड़कियो आ जाई। हम तो कौनो ओरी के भइली नाही। ये लोग बकचोद नजर आइला। हमार आदमी ना बोलते, ना बोले के लोग फायदा उठौले रहे नी। हमहू चलत उर्दी उर्दी तोड़ लेब, पहुँचवा देब नैहरे, अघा जाई सब। खूब रिकवा सब चाप के खाला कचौड़ी ने, हाँ? फारस आई सबके चाहे घोटे के बड़े करतबे पे, हमहू जा तोड़ तार के कुल पठवा देब नैहरे। लोगन तेज बनाई नी ने, एतना तो जोन्हरी होई गलिया। जहिया जोन्हरी बोआ गेला, उनहू के याद ना रहा कि जोन्हरी काटे के समय होई गलिया। आ जोन्हरी पे का गाना याद आयल, जोन्हरी बोवला राजा बड़ा निक कइला, जोन्हरी बोवला राजा बड़ा निक कइला, बलमुआ हो, बलमुआ हो, जोन्हरी कटाई के जाता, बलमुआ हो, जोन्हरी कटाई के जाता। ये के हर जाए उठे देवरान जेठान परल एकदम जिंदगी नरक वाला, बलम जाए भाड़ में। एक देख लो तो भतार हमन कपारे चढ़ के मुतत हवन, ओनहु के समझ में ना आवत। आ दू जने ये लोन हर जाई हैं, दिमाग खराब कइले हैं। एना लोगन खाली बनल बनावल खाए के चाही, चूल्ही में अगर हलो, "दीदी, हम ना करब, हम करिया हो जाए।" और हम त कहाँ, हम मतलब सावर त बठैया है, फिर भी त एकर मतलब का कि हम दिन भर करते रही? हाँ, लेबर की दे बहुत चाल बनिहन। अब भाई करे के होई ना त हमार ई पिरात, हमार उठतो पिरात, हमार बैठतो पिरात हवा। हमार ना पिराला, हम त जानवर है, सबका काई कह देई। कुल हमरे आदमी के वजह से होत, आज ई नगद रहते तो बहुत सही कह देते हमें। बहरे से हम करके जब खटत खटत हमारे आज पसीना मुड़े से गोड़े, गोड़े से मुड़े पसीना चल जाता। जब घरे में जाए तब माई लोगन के एतन को गोबड़ौरा निकलल है, मुँह निकलल है। एक खजूर करझौसी है करिया, ऊ त औरो जैसे देश कमाई है। हाई गोड़ चिमारी जौन दिन में जींस फतलुंगा चढ़ाई ले रहाला ना, अगर एक दिन फतलुंगा में आग लगा दे, फतलुंगा में जर जाई। जब सोचो तो हमरे मतिन केहू ना आना है, तब ओके हम बताई। एकदम उबिया देले हैं इनकुल करा हमसे काम करवाते करवाते। अरे, ई कैसन काली माई आज खेतवा में आ गईनी? कैसे भगवान पूरब से पच्छु हो गई ना? अरे बाप रे बाप, इन खेते में देख गईनी। हाँ, कैसे इनके खेते में आ गईनी? एक्शन। अरे, हे देखा, भगवान कैसे पूरब से पच्छु हो गए ना। ही काली माई के देखला, काली माई खेते में आ गईनी। काली माई जब खेते में आ गईनी तो भवानी माई के कहाँ छोड़ देनी? ओनहु के लेले आइल होती, ओनहु प्रगट हो गइल होती। अरे बाप रे बाप, हम तो पहली बार देखत हईला। इन कैसे अब ना और काली माई सोचे घामे में जब ना करिया हो जाब। चला देखत ही का करत हिन माई लोगन। चला तू उर्दी तोड़ ताड़ के नैहरे पठवा दे, समझ में आ जाई सबके। बहुत तेज बनैनी ना, काँव का हमेशा इनका शुरू रहाला। एक तो घाम लगत ह, घाम लगत ह, घाम में एक बात याद है, टप टप चुएला पसीना, गजब गरमी के महीना, ननदो छोड़ देनी खाना पीना, गजब गरमी के महीना, ननदो छोड़नी उर्दिया नगद त भई, लेकिन नैहरे भेजवा दे, मोटा मोटा। ताका इधरिया। ई फाका आइल हऊ कि देखे आइल हऊ कि रखावे आइल हऊ? तोसे मतलब, काहे तोसे मतलब, काहे तोसे मतलब भाई? काहे तोसे मतलब? अरे हे देखा, हम एके बोली, पानी देत हई, खाद देत हई, रात दिन अगोरत हई, हमसे ना मतलब बा, तोसे मतलब बा। तू हमार माई बन गइल, पूरा गाँव भर के माई बन के आ गइल बा, वैसन बतियावत बा, जैसे जनात बा। तोरे हाँ, हमार ना हाँ। अरे हम तो जंगरो चलावा ना, खाली मुहवा से गबर गबर खाली वो बर्तमानी में चट्ठा गोरू चौवा के दूध दही दूध देलू, ओके का, हक देलू, उठा देलू, पाँच देलू। तोरे इतना बहुत ढेर हो जाला, सब चूतिया रहला, चट्ठे लड़के बनावल खियावला। का तू खियावत बनावत हो बहिनी? एक बैगू ना तू चावल डाल देत हऊ, चार ठे रोटी पोत देत बाऊ, त कौनो दिन पंडहबा दाल बना देत बाऊ, आलू उधर, सब्जी उधर, मसाला उधर, खाना खाए जाए त खाना तोहई के खाए धौड़ाला। ऐसन बना के जवन मलिकनवा देखा, और चार ठे आलू कम बहिनी, चार ठे आलू है, यही में सबके खिया रहो, हम उठा उठा को मन पानी डाल देले, का करी ऐसे ज्यादा पहले बतावा? अच्छा, एक एक कुंटल हम चावल, आटा, गेहूं, चावल कुल मंगा मंगा के धरत ही, कम देत हई? ऐसन बतिया देत हऊ जैसे जानत हम ताला बंद कइले हई, ऐसन बोल देत हऊ। गट्ठर त ले तू हमर भतार के बन का बतिया, ज्यादा जिन बोलल करा। का रुपया कमात है तोर भतार रे? का रुपया कमात है? मलिकाना जो जुआ खेलत है तोर भतार। हाँ, जुआ खेलता जो हमार भतार बियाह करे लायक ना, लड़का खिलावत रहे ना हमार भतार। नहीं, लड़का ना खिलावत, तोके खिलावत है इसमें तोर भतार। ऐसन बतिया हमरा कपारे में देखल करे। का करबू पूछत हिया? तोरे खेती बारी है, दूसरे खेती बारी ना का, त सास ससुर तोही पैदा कैले रहने हैं। हम नाई कहत हई, हम एक पैदा कैले, हमसे पहले तोहके पैदा कैले रहना माँ सास ससुर। का समझानी त, का समझानी त, ऐसे हऊ ना त हम तो आई, ये घर में अइले नहीं होई, त ऐसन घर में जल्ला दिन का करे आइलू, तोके हम तेल लेके धौड़त रहे, का के तू आवा? तब तो कहलू हमें करे वाली, हमें करे वाली देवरान चाही, हमें पढ़ल लिखल कम चाही, हमें जंगरे वाली। जंगरो करी, खेतवा में करी, हम बकचोद नजर आवत ही सबके। तू का करत हो खेतवा में? कहिया खेतवा में अइलू, हम पूछत हईला, कहिया तू गोबर नावा गइलू कि पानी नावा गइलू कि गोबर उठावा गइलू कि का करे गइलू भैया? जोनहरी जब बोवे के रहे, तो हमार भतार बोले, तोरे भतार के लकवा मार देला, पी के आवा सुलंठ जा, जब पी के आवा तब सुलंठ जा, ओकर ई पीरा तो ओकर ई पीरा। भगवान करे लकवा मार दे, कोरचुआ, हमरे भतार के में मारता तो दांत टूट जाई। मारा भर के ना लगबू खून फेंके भगभगाई, समझो, ज्यादा जिन बोला करा। भतारे इस बा कि तो एक दू हमार रोशन मिलत। एक हमार राजा जी ऐसे उल्टा सीधा कहत ही, तोरे जबानी में कोढ़ बैठ जाए। हमरे चार ठे राजा जी है न चक्कर बाऊ, कैसे? ऐसा नहीं तू है के बोलौले से खेत में पूछत ही? करी चाहे जिन करी चाहे बजर पर आग लग जाए, तू है के बोलौले से? सोचे घर रोज है, लिली गाय है, कुकुर है कि बिलार है, हमार कजरी पे मुद के चल जा, कुकुर होई के। और का? जेकरे घर में तू देव कवन के नहीं उजार ना जाओ, ओकर घर एक खटिया पर के मने दू खटिया पर ना कह दे, तू वाली बड़ी देखे वाली। बताई, तोरी काम है, हमारी काम ना है कि तन्नी से इनके मौका पाई तो उनके बोल, उनसे कही, उनके मौका पाई तो उनसे कही। ई हमार काम ना हो। कम बोला। हम कम ना बोले, सही बोलत है। जेठानी पोंछ जिन बनल कर, समझलू? रानू दबा कपारे पे चढ़ जइबू, आवा चढ़बू। बस चला तो तुहे मसक दे, तू टूटू जा तू। का, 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 फिर से, फिर से बोल, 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 का कहली? का, का, फिर से बोल, का कहली है? हैं? का कहली है? जेठानी पोंछ बनबू? तो कहा तोरे पोछिया तो इसे देखी, देखी तो पोछिया कितने बड़े, वो पोछिया निकाली, वो गोरची में ज्यादा जिन बोलल करा, समझलू, हट जाई। जो हमने बोला। ज्यादा जिन बोलल करा, समझलू, उतना बोल करा, जितना लिमिट के पार मत कल करा। हम लिमिट ना पार करे, तू लिमिट पार करे, बाकी लिमिट वाली हो गलो। भगवान अगर सकल सूरत बढ़िया देलो तो तू का कहलो, तू ई सोचला। ई त का भिखारी घरे के बाबू, 1 रुपया लेके ना आइल बा, खाए, जेकर खाए के ना औकात, ते आज हमसे जबान अरे तोर बाप खियौले रहे का रे? तोर बाप खियौले रहे, पहले ई बता, तोर बाप बहुत धन से का, त का हमें मोल खरीद ले रहबी? बड़ी रुपया पैसा वाली हमें खरीद ले रहबी? रुपया वाले घरे कइला, तोर मत भिखारी घरे कइला का रे? ऐसे बोलत है। भिखारी घरे गए, भिखारी। महतारी छुछुआ तो ऐसे बिटियो छुछुआ। आज आइला हमसे जबान लड़ावा। जबान ना लड़ाई, लेके आ तो तुम्हें काम दे, हमें ना काम दे। उ तो लेके आइला, आइला। तो जैसे लेके आइले ना, वैसे सांस है, तोर मती चुहिया पिही के वैसे ना आइला। हाँ, और का? शान से है, बड़ी शान से, इज्जत रहे। चार जगह पकड़ाए गन, चार लड़का कमाई हो गए, बतियावत बहुत धन्ना सेठ वाली बात है। ज्यादा बोली मत बहु बात, ज्यादा बोली मत, नहीं तार जबान पकड़ के खींच ले। ये सोच ले। अपने हाथ में रहे, पैसा इज्जत वाले घरे का ही। तोरे मते नहीं, भिखारी घरे का ही ला, कंगला कुतिया घरे का। अरे कुतिया बा कैसे भिखारी घरे के, राणा बा कैसे भिखारी घरे के रे? रणवा कभी रे, रणवा कभी। ये का है? कभी, कभी रणवा, कभी। का रणवा? का हो रणवा? हम कभी तो का हो? खमा जब अब है ना, अघा जइबी। तो हूँ का घबा जाए? देखा गोरची बना है, जींस पहिर के कौने भतारे के देखावत है घर में। जो बाज ओकर सामान तो तब का बहिनी, का बाजत जात हौ? अरे तू हौ? का बहिनी, का बाजत जात हौ? का मारत हौ? बाहर खलवा के देखा। बहुत हाथ चलत इनका। इनका हाथ चलत, इनका हथवा तोड़ दे। पाँच बार देखा तो तोरे पर हाथ छोड़ देता, देख ला। अरे देखा दी, लास्ट शर्म धोके पी गई। धोके पी गई, भिखारी घर के बैठी के ना औकात। तू है क्या बुलौले थे यहाँ, बुलबुल? देखत रहे, बाजत रहो तो हम चले। हाँ, इहे आग लगावा सिखला तब ससुरा ठेकान लगत हवन, 4 दिन जाइए लुक लुका, फिर लुक लुका चलिए। तोहरो ठेकान तो हो जा, तेरे बाप के तो खियाव के औकात ना तो रखे, बाप के औकात ना। बाप भाई बियाह कर लेंगे ना, नैहर में ठेठावे बिने नहीं, ठीक है ना, जैसे ई 4 साल यहीं पर रही। सुना, सास ससुर ना पड़ी। तोरो घर, तोरो भाई बाप लायक हो जा तू हूँ। दूसरे के हो तो हमार हाँ माई, सही कहा तो एकदम बनावत खियावत जिंदगी जर जात बा, बस एक्के राज बा इहे नहीं ससुरे में जानू। हाँ, बस अपने मन के खाली कपड़ा पहिन पावत है। बाजार हटिया इतना दूर है, कह दिए हऊ, का बताई, जाए के पड़त 2 किलोमीटर दूरी बाजार करे, चाट चाउमीन। हेलो, हाँ माई, अरे सही कहा था, का बताई, एकदम चूल्ही पे खाना बनवत बनवत हाथ पैर करिया होइ गया बाकी। अरे तू कहत रहू गैस बा बिटिया, गैस ना भैंस बा कुल, गोबरे आग लगाए लगाए ऊपर ही बनावे के पड़त बा खाना। दुई ठे जेठान हइन, एकदम कपारे टांडो मचाए के रखे हइन। आदमी सरवा बियाह कइके लाए, छोड़ दिए, अब गए परदेस मजा मारत, अपने गैस से फूक फूक बनावत, यहाँ चूल्ही पे हमें बनवे के पड़त बाटे, का करी? अरे माई, कुछ ना, एक्के आजादगी बा, खाली ए छोटका, ए छोटका। माई रख। तैसे हमें पानी दे दे, बहुत तेज प्यास लगा, आज एकदम दिमाग खराब है। बाप, ए, दीदी। का? एक लोटा पानी लाओ तो हमें पी ले। एक लोटा पानी ले आई। अरे रानी मोरी, हम जरल बुताल खेते में से आवत बाई, एक लोटा पानी दे के कहा देवे के उल्टा तो ही मांगत बाऊ। दे तू, आज हमार दिमाग एकदम गरम हो गई, सोच ले है। ए दीदी। का हो? तू पनिया चाहता ना? हाँ। तो एक लोटा पी लो, आधे लोटा लेते आओ। हम जइबे ना करब, लियाओ को लियावा नहीं, मत लियावा। अरे तो हम ना पियास लाग बा, हम ना लेके आई। जा तो पी ले, तो कल बदला लेके आई। अच्छी तो ना हमार मझिलकी दीदी है। तो मझिलकी है ना, वो इतनी हरामी तू ना जानलू, हमसे कितना का का कइले से उ। का कइलिन है? अरे एकदम रामायण महाभारत कुल कह देले, कुछ ना छोड़ले से, को पद ना छोड़ले। वही लायक तू है ये हो। ए? कुछ है ना दीदी। एकदम सही में हमार एकदम जिंदगी आज एकदम टेंशन में हो। इतना सोच ले, आज हमार दिमाग ना काम करता, हमके लिया के एक लोटा पानी दे दे तो कुछ दिमाग हमार ठंडा हो जाए। अरे हमरो मुड़वा बहुत तेज पिरात, जा तू चाय बना ले, तू करिया ही गुड़ा डाल के। भेलिए ना हो। अरे दीदी का बताई, ए दीदी नैहरे चली जाई का? काकरा नैहरे जइबू? गेहूं दा के रख ले का बाऊ की है? जइबू खाए बदे। हैं? नैहरे जइबू, रोज नैहरे, नैहरे, यहाँ काम ना कर सकत हो, जब काम कमारे पाई तब भगबू। जानत हो कि अब आषाढ़ सावन आवे वाला बा। अरे तू दू जनी हऊ कैलू। हाँ, उ दूनो जने, एक जने उ माई है, अब तो जबान चलावे लगत है, अब तो गाँव गाँव भर का ठीका ले ले ले, गाँव भर सबके घरे घरे जाके लुक लुकात है, सबके घरे का भेद लेत है। अब उ सीख ले ले है, तो हूँ जब सीखब नहीं की तरह, ये घरे वो घरे, फलनवा घरे का होता, ढिकनवा घरे का होता, जात है, देखत है, करत हुआ के घरे करत है ना। अच्छा, अच्छा। और का? देख ले, देख ले, देख ले, ए जैसे दीदी। चला तो हार जा, आरा फार जात है, ट्रेन जात है। कहाँ रे? देख ले, देख, हाँ? देख ले, ए दीदी, यहाँ आवा। का बहिनी, बोला? आवा, हियाँ बैठे हमरे लगा। देखा, बोला। छोट बड़ का अदब ना बा, कुल धो के पसा के पी गइल बा। तोर माई बाप सिखौले हो ना बड़ा अदब, बड़ी अदब वाली भरी, बोले के सहूर नहीं, अदब सिखावत ही। देख ला, देख ला, देख ला। छोटका बाबू बाजार कैसे कोली, बहुत अंड बंड आज कहानी है ई, बता देती हम। ऐसे ना उल्टा सीधा। कहूँ तो कहानी जींस पैंट पहिरा, चुस कसरा पैर में घूमत है बे। अपने ना बतावत ही। कब हम कहली रे? ना कहलू कि एक मिनट जांगर ना खाली एसी कूलर में सुत्ता वाली बाहर खा लाई। ओकरा बात में देखा तो कितना तेज बोला था। हाँ। दीदी तो सही उम्मीद ना रहा। पहिना जींस, पहिना टॉप, पहिना चाहे जो कि पहिना, चाहे लहंगा पहिना, चाहे घाघरा पहिना, हम्मा का करे लेवत देवत बा? तो सही उम्मीद ना रहा, तू मारत हऊ ताना, बिहान गाँव देश मारी हम्मा। कवन के ना मारत बा, गाँव देश ऐसन के छोड़ले बा, सबही तो मारत बा, पूरा गाँव भर तो हंसा देली, पूरा गाँव भर तो सब देखल है, का का कहली है आज। हम तो सोचत रहे हमार दीदी हमें बहुत प्यार दुलार करत है, लेकिन हमें तो कही दू जी। हाँ, दीदी एक गिलास पानी मांगली तो दीदी के चार चूल्ही का आग लिया के दे देलू है। तू आइया हो का? सही बोला, बोला, बोला। आ? तू का हमार माई हऊ का कि तो काम सेवा कर? गलती से निकल गई। गलती से नहीं, उ जो सच्चाई रहला समनवा निकल जाला। का करबू? कितनो के दबाइबू ना, उ सच्चाई सामने आना तय है। अरे तो महाभारत करबू त का होई? का, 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 फिर से बोल, फिर से बोल। के महाभारत का? तो महाभारत या है, रामायण, अथुआ है, ई ना, ई सुपनका है, माई है, नारद हाँ, है। मंथरा हो घरे के नहीं, जहन करू बड़की सास का पतोह के भगाए देहलू अपने भाई के साथे, बतियावत बहुत ज्यादा जिन बनल करा, बता देती हम। देख ला, हमारे एक भाई का का बोलत है, एक भाई में इतना धूमधाम से हमार भाई बाप शादी कर दिया, ये सोच ला। और भौजाई ज्यादा का टीचर है, एकरे मतलब का गोबर काछा वाली है, अपना भिखारी घरे का हौस, हमारे नैहर वाला समझता। ये ताना मारा। दीदी, तहार गलत बात है, सुनू। तो हमरा नैहर काहे चढ़ के गईला? तू हम नैहर ओकर पहुँचू है। पहले ऊ चढ़ला, हम बाद में बोले, ओके नहीं बोला था ऊ। वो दूनो जने का सटिया बटिया है का? सटिया बटिया कुछ ना, हमार बहिन जैसे हमने गरीब है, तेकर का मतलब, हमने एक रोटी कमाई थे, आधी आधी रोटी बांट के खाई थे, तोरी ना नैहरों को लेके ना डोली था। सही। अच्छा, आधी रोटी खा लू ना तो खा, अब आज से खा, कुल बंद कर दे थैला, देखी ला कितना खा लू दूनो जने, कितना दूनो जने। बंद कर दे, हमने जांगर भगवान ना हमने बंद करे, तू बंद कर, का करबू, भगवान दइहे खाई हमने। चला ठीक है, देखब, उहो देखब। ए, एक बात कही। हाँ, बोला। एक बात कही तुम्हें हम। बोला। के में ताला मारबू? किचन में मारबू? हाँ। मारबू तू? हाँ, मारो। इनकरे बाप के किचन में हो। हमारे बाप का, हमार रसनवा जो ना कुल हमार भतरा कमैया, तू सब का ले। लड़किया सुना। का करत है? का करत है? जहिया मार देब रसोई घर में ताला, जेठान करत रही जाबू हाला। अच्छा से रहा, समझ में झूठो ना जा देबे। झूठो ना जा देबे। बार बार गरीब खान हम मत हो के बार बार गरीब खान। अरे बड़ी अमीर है, चाप दे गटैया मर जाएंगे। यही के, हाँ, यही के, यही के तो सीखत हो ना। गरीबे खात जाना तो लोहा का कार होत है, मार तो नानी मत इतना गिरता ना है, ई भी सोचो तो नहीं जैसे कर, कर, कर करत है ना, हम नाई करीला। वो तो देखात है दीदी, हे दीदी। हाँ, और का, तोने के रहन सहन से देखात है। चलिए देखा दे, जब उतरल है तबे चलिए देखा दे। सब हमार बड़की सास कहानी है कि बहुत दलिद्र तोर जेठान है, फिर हम काली अरे ही मारे दा, हटा, हम जात है। हट, मार नहीं देता तो हम भगवान का तब मर जो, हमार बिटिया बिटिया वो काहे मर दे, ताई मर दे, ताई उछुन हो दे, ताई घाटे चल जा, वो काहे मर हमार बहिनिया? अरे चुरैनिया। तो मर जरा चुरैनिया, तो मर गई ना तो दुनिया खुश हो जाई। चपा नहीं कि नहीं, तय मर जाती तो दुनिया खुश हो जाती। हाँ, हम मर जाते, हमार के एकलौती बहिन है ला, हमार दूसरा लड़का है, के देखी? और के देखी, बता। भतार दूसरे के चक्कर में बारे। कौने भतार कटनी चक्कर में हो रे? अरे जो अपने भतार के फोन लगा के पूछ, दूसरे के लेके जो गुलछर्रा उड़ावत हो। भेज देखा बात याद है। का? यही चक्कर में बा। हैं? का रे? करे एकर भतरा बम्बई में बंगालिन के चक्कर में हो। हम तोरे चक्कर में ना, तेरी ना, ना, बंगलिनिया बन के बतियावत ही। बंगलिनिया बन के ना, ई का मराठी रोला जो नथिया मथिया बन रहे। देवर बबुआ, हमार आईफोन ले एक मन कहा बा। अगर तू 70,000 दे दे तो हम ले ले। हमार आदमी 2 लाख रुपया कमा ले रे सऊदी अरब, तोहने बस का है? 2 लाख, तब का? बड़ा खैले 2 लाख हो तो खेते में जाके खटे। का करी, हमार माई माई बाप इतना संस्कार देलन, खेते में खटीला। बहुत संस्कार है। ताला मार दा। ताला ना मारा, तो ना ताला मार ला, तो दिमकवा में ताला मार ला, तो ना बती ना आइला। चल रही गज गज, पागल हो गई। कर, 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 कर। ये तो काई करियई को करझौसी के देखा, हो गोरचिमनी के सिखा देले, जैसे अपना रह, कहले जैसे माई वैसे धिया, जैसे काका वैसे धिया। ये कुकुरिया जैसे अपना उतरल वैसे वहू के बना देले। अब चला, एकरे भतारे के फोन लगा के कह कि तोरा ई सब करी ना, कुछ दिमाग लगा दे। एकरे भतारे के फोन लगा दे कि दूसरे के चक्कर में उड़त हो। रुक जो। ना, जेतना एनकर ना खैले के चर्बी चढ़ल है, कुल निकालब। अब रुकल है तो हाँ, बताओ दिला। देखत ना हो कत्तो से, कत्तो से ना देखत हो। घंटी जाके। हेलो। हेलो। का भैया, इहा कुल होई? का भयल हो? अरे, ई मत पूछा का भल, बहुत कुछ हो गयल बाटे। अरे, अब तो हम घरा तो है ही ना कि हमें पता रही। घरे तू का रहबा? का जनबा घरे तहार मेहरारू का गुड़ खिलावत, का करत, तोह कुछ पता बा? पूरा एकदम नरक मचा देले से घरे। का? का? तोके गाँवपुर के कुछ ना बतावत है का? तुम्हें पता है ना, गाँवपुर से हम ना मतलब रखीला। ना मतलब रखत है ना, तो तारे को अब नकिया ना बचल, पूरा नकिया तार मेहरुआ कटा देले है। अरे बतैबू साफ साफ कि खाली बस बुझनी बुझावत हऊ? अरे जौन हऊ जौन रड़ुआ हऊ, खरबोटना जाना ला। हाँ। जौन बगैचवा में। हाँ, हाँ। तहार मेहरारू भैया सब संझा सबेर जब देखल करी, जब सब सूत जाई, पूरा क्रीम पाउडर एकदम मेकअप कर ले, कैले के बाद भी मालूम हो, ऊखी ऊखी रहरी रहरी छुपत छुपत जाई ओकरे मड़ई में। बतावा का देश दुनिया कही, तोही बतावा। अच्छा। इतना बेइज्जती होता, इतना बेइज्जती होता कि हम शर्म के मारे घर में से ना निकलत ही भैया, एकदम उबियाई गई लेला। हैं। और का बतावा, का मुँह देखाई बा? भैया बेचारू एकदम नाक का कतना मने के नकिया कटा देले। भैया एकदम शर्म के मारे उनका तो घरे आवक रहे ना, वीजा उनका मिलल लल कहतन हम नहीं आइब अब। इतना लेकिन हम्मे तो केउ ना बताएस ना, तू ही एको चक्कर पहिले बतैलू, आज बतावत हऊ। का बताई भैया, तोसे बताई, तू पतियैता ना, यही से हम कहली, अब हम बता ना, तोके विश्वास हो तो अपने मेहरारू के 1 घंटा बाद फोन करा भैया, तोके मालूम फोन तहार उठाई ना, उ बगवही रही तब। अच्छा। हाँ, हमके जब बोलत ही तो हम मारत हो, नटई चापत हो। तो बताओ। तुम्हें कुछ कहले से का? अरे बहुत मरले सा, मना करे कि मत जो, काहे नाक कटाव दे, त उ अपन हमके लगल झोंटा ऊपर ऊपर मारा इतना तक कि ओकर बॉडीगार्ड छोटकी है, वो छोटकी ओके भेजा था। हाँ। हाँ, छोटकी है ओके, वो दोनों लिया था गुलप्पा, चाट, चाउमीन, दोनों भीतर मस्का था, खा था। अब जानत है ओके फायदा बा तो छोटकी ओकर साथ देबे न करी। अच्छा। बतावा हम का करी भैया, बहुत परेशान है, अपन इज्जत बचा ला, हम नहीं तो इज्जत करे के चल जाई, जल्दी आवा। नहीं रुका। देख दीदी कैसे बतियावत है। अरे माँ भैया रहला ना। ई लंबरवा हमरे भतारे का। लंबरवा? सही में? हम कहत रही बंगली नियन आई है बतियावत है। कौन है का? का काले से? ओ, तोरे बारे में झूठे झूठे चढ़ाए से। अच्छा पूछ लेना, तोर भतार ना हो, उ हमार भाई हो। भाई हो, पकड़ दे, हाँ। छुरी पकड़। जेठानी के फर्ज कितना, कितना अदब करी तो। एक मिनट, हेलो। हाँ। अरे भैया नमस्ते। खुश रहा। और बहनी कैसे हऊ? बढ़िया बा, बढ़िया बा। हे, का भौजी बतियावत, दीदी बतियाइन है। पहले ही बताओ, तुहार मोबाइलिया का भल, तू बड़की मोबाइल से फोन। दीदी ताला मार के दीदियो वाला मोबाइल, हमरो मोबाइल अलमारिया में रख दिए भंडारिया में। काहे? अरे इनके शंका चढ़ा रहा था कि हमने दूसरे से बतियाई थी, ये दीदी है, इनला बतियावा। दा, दा। हेलो। का हो? हाँ राजा जी। बोला रानी जी। का भला जे इनसे काहे रात दिन बतियावल, का कहत रहनी है? कहत रहनी है, तोहार मेहररुआ के दूसरे से चक्कर चलत हो। कट, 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 फोन कट, कदर बाद में, बाद में। रख ना दिगड़, रख। तोका भगवती लूटे, रख। का रे? का रे? जोर करन वो कहली तो। पकड़ जींस पैंट वाली, पकड़। अरे मत मार रे। ये रानी है। चढ़ी, चढ़ी ऊपर। अरे टूट गई रे, जा, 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 टूट गई। बहुत भारी है। आग लगाई घरे। आग। उठ, उठ, उठ। जा दे, बेहोश हो जाई, जा दे, जा दे, बस, जा दे। बैठ। भगवान जान बचे तो लाखों भाव। भतारे के लेके हमरे का बतावा? हाँ? तू जना एक सुन ले लुआ। ऐसे हमर भतारे चढ़ा चढ़ा तब हमर भतार जब अवल परदेस सब अपने मेहरारू की इज्जत करल आए के मारे न मैं। जाए दे, का बल के कह देवा जाए। हम अब तू एक मेहरारू। एक, ओके भाड़े में। हाँ, हाँ, हमार आदमी भेजिए ना, हम तोर खर्चा देखब ना। आवा, आवा, आवा। अलगा देवल जाए ना। हाँ, हाँ।